अरे मैया रे मैया रे मैया रे मैया। दई के अखिया में हम कजरा, मरबै सबकी ओरिया नजरा, कोई का करिहैं, कोई का करिहैं। पियवा के परदेस पठउबै, रहबै मौज उड़ाई के हो, रहबै मौज उड़ाई के। सास ससुर से करबै झगड़ा, रहबै हम अलगाई के हो, रहबै अलगाई के। खाए पिए के कमती पड़िहैं, लइबै कर्जा काढ़ के हो, लइबै कर्जा काढ़ के। ऊपर परिहैं कौनो खतरा, रुपया भेजिहीं हमरे भतरा, कोई का करिहैं, कोई का करिहैं। अरे दादा रे दादा, हमरे पतोहिया क जवनिया त एकदम छलछलान बा। अरे काश अगर हमर जवनिया भकभकाइ जात, त बदरवा में छेद कइ देइत, गंगा जी में आग लगाइ देइत, और पूरा गौवा में टहर टहर हम आग मूतीत। अरे भाई, का बताई, एका देखे के बाद त हमार करेजवा भीतर से उफान मारत बा। एका अंटियाउब हम, चाहे जैसे अंटियाउब, कसम भगवान भयवा कहत ही, अगर अंटियाइ गई ना, त इतना मजा लूटब, इतना मजा लूटब। आजकल के लौंडे सारे काव जनी। चलत ही का जुगाड़ लगाई थे आज हम। अंटियाइन लेब आज हम। का बुढ़ऊ दहिजरा के नाती, तोहका रच के देखात ओखात नाई बे कि नाई? खोख खेखार के नाई जा सकता, तोरे लाज शरम ओरम बा कि नाई? असाढ़ के बादर से पेले चला आवत हा, तोहार अखियो अखियो फूट गई बे का दहिजरा के नाती? आवै दा जम्मक तोहार हुरमती उतरवाई ले। अरे दुलहिनिया तहिया हे रे, हम तो कही तोरे अम्मा अहिन, ऐसे चटक मटक उनहु रहत हिन ना, त हम थोड़ा देख के कफनुजियाइ गए। कफनुजियाइ नाई, कंफ्यूज। बुढ़ाइ गया है, बोले के सहूरे नाई है, चढ़ावत है कपरवा पे। अरे दुलहिन का करी, अच्छा गुस्सा थूक द्या, आ कुछ खाए ओए के रख्यो हो त बतावा, खेते में से आवत ही बड़ी जोर से भूख लाग बा। बा नाई कुछ, जाते ही रोटी पोई, रोटी सर के खाई लिहा। अच्छा जा, जा, जा। जात ही। ए दुलहिनिया। का बा? एक ही बात कही, अरे तै जब खिसियात है त बड़ी नीक लागत रे, जैसे जवानियन तोरे अम्मा लागत रही। बक, बुढ़ाई जाए, ये पतोहू से नहीं टुकली देखे। हट। और ये ससुरी के देखा, ई तो पोठा भात है ना, इधर ही देत बा। ए भोलेनाथ, कुछ चमत्कार करा। अरे हमरे बुढ़ौती पे कुछ रहम करा। ये बुढ़ौती में कहाँ जाई हम? भोलेनाथ, अगर एका अंटियवाई देबा, त हम तोहका देसी घीये के लड्डू चढ़ाउब। देसी घीये के। तावा के रोटी तावा पे रहि गई, साने पिसान कठौती में। तावा के रोटी तावा पे रहि गई, साने पिसान कठौती में। आँखी मारे बुलावे पतोहिया, आवा दादा बुढ़ौती में। आँखी मारे बुलावे पतोहिया, आवा दादा बुढ़ौती में। अरे दादा रे दादा, हमका लागत बा पतोहिया हमार मानी गई। हमका गाना गाइ के भुलावत बा, आवा दादा बुढ़ौती में। बहिरवा एथा बिगड़े होए कि गाँव देश क मनई देखिहीं त काव कहीं। अब जात ही हम घरे में रसोइयवा में। आइ गे पतोह रानी, आइ गे, आइ गे हम। अरे दुल्हनिया, हम आइ गे रे, हम आइ गे। तै टेंशन जिन ले आए, तै दादा दादा कह के बोलावत रहे, हम वहीं बहरवा बैठ के लखात रहे। हम आइ गे, तै टेंशन जिन ले, हम आइ गे। आइ गे दुल्हन, आइ गे। अरे दुल्हनिया, ते का भागत है रे? हम कतहीं त बोलाए, तबे त हम आए हे। भगवती ग्याड़ू, हम गाना गाए गाए रोटी बेलत ही, तोहका बुलावत ही। अरे। रह जा, तोहर मेहमानी हम आज अरे ते गाना ना गा, अरे माया रे, अरे माया, अरे माया, अरे माया रे, माया, माया। भगवती ग्याड़ू, आवा, तू भगा, आवा, अरे, तोहका अरे, मजा देवाई देती, आवा। तोहका बिटिये पतोह ना चिन्हात ही, तू एस बौराई गया है। अरे दादा रे दादा, या, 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 या। अरे भैया, अरे दादा, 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 अरे दादा, अरे, अरे, अरे दादा, अरे दादा, अरे दादा। और ये यार, ये दादा गिर गए नो। हाँ यार। अरे उठो, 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 उठो। अरे राम। अरे उठाओ, उठाओ, उठाओ। अरे दादा, अरे दादा, कैसे गिर गया हो दादा? अरे बचवा, अरे बचवा, लौटान, लौटान एक शरीर ये संभरी नाहीं पाइत, चलत की लड़खड़ात रहित है। अच्छा। अब ऊपर से बटखरवा भी परे था। अरे दादा, काहे? आप पकड़े आई तब आओ। अरे बचवा। देखो ना दादा, घबरा जिन, बस भाई खड़ा हो क्या? खड़ा हो। अरे बचवा। हाँ। हाँ। लाठी ली ना तब आओ। अरे दादा, टॉनिक ओनिक नाहीं लेता का? अरे बचवा, कोपोचिनो रखे ही। अब भाग भगवती ग्याड़े, तोर बुढ़ाई दाई शरीर लड़खड़ात बाटे, जवानी छलछलात बाटे। भैया रे, एका बिटिये पतोह केहू देखात नाहीं है, ये हमरे साथे छेड़खानी करत रहा, या देखा साड़ी ओड़ी खुल गई बाटे। अरे? अरे दुल्हनिया, ई सब घरे के बात या, घरे में रखे रहो, बहरवा बतौबे त हमार नकिया काट के माटी में मिलाई देतिया। भाग भगवती ग्याड़े, नकिया कट गया त कट गया, तई नाहीं। हमसे का मतलब भैया रे, देखते हैं, काउ कहत बा हमका? कहत बा? कहत बाटे हमारी इज्जत की जिन नीलाम करा, इज्जत हमार लूटत बाटे। दादा, अरे, का अरे दादा, दादा। मारे एकदम जवानी में, एकदम बुढ़ाई में अपन जवानी देखावत हा तू। लाज शरम बा तोहरे कुछ? हाँ? बुढ़ाई गया, कम से कम बुढ़ाई जाए। पतो सीन है, हाँ? इस करे चाहे तो का? अरे दादा जा मारे, हाँ, एकदम तू तो गाँव देश के और मनई देख के तोहरे नहीं सब साथ यही ऐसे। तो करे तो होश चेत में रहे चाहे दादा। अरे बचवा, गलती होइगी बचवा, जान नहीं पाए, पतोह रानी हमका माफ कर दे, पतोह रानी बहुत बड़ी गलती होइ गई। भैया, अरे गलती होइ गई, दोबारा ऐसन गलती ना होई। अब ऐसे गलती जिन किहा, बताई देता है। नहीं, ऐसे कायदे से, धर्म से, इज्जत से रहा। अब ऐसे पदे है। ना होई। बतावा बे, काकी खुदे बाटी अबे जवन है, तू पतोह छेड़त है, बिटिया छेड़त है, तोहार कौनो धर्म है? ए दादा, अब तो चले काकी से बताऊ बे। अरे बचवा, काकी से जिन बताया, तोहार काकी जाने पाए तो हमका मार के भुसवा काढ़ी ले। वही लायक है भैया, जिन बताया काकी, जाए दे। हम माफी मांगत हई भैया, गलती होइ गई, दोबारा ऐसन गलती ना होए। भैया रे। भैया, अरे वीडियो कैसे लाग? अगर वीडियो अच्छा लाग हो, वीडियो को लाइक कइ दे जाया। अगर चैनल पर नया हो जाए, चैनल को सब्सक्राइब कइ दे जाया, घंटा बजाए दे जाया और अपने यार दोस्त में शेयर कइ दे जाया। घंटा बजाए दे जाया, लाइक कइ दे जाया। क्षमा नाहीं मांग सकत आज उन गलती कीन है। हाँ भैया, गलती हो गई, खास कह के जे जे हमरे उमर के देखत हो जाया, बुढ़िया पुरान, उनके सबे गुजारिश है भैया, अपने बिटिया पतोह के साथे जिन करत जात जाया, नाहीं तो बहुत मार जात जात बा। भैया, हम काकी से नाहीं बताई, तुम सब काकी से जिन बताया। और अगर क्षमा करे के होई तो कमेंट में लिख के बताई दिया, क्षमा होई। हाँ भैया, माफी मांगत काकी ही। बड़ी बहका नहीं है, जान ले जाया।